करी भइया बहिनी बाबू लोग, ये साइत बैठौरी में भगवान जाने बताइत बाटे, सुतारे खाना नाई बनाए खाए पाइत कि हाँ खाना बनाए खाए लेई। पैसा कौड़ी ओतना तो है नाई, आमदनी तो है नाई। सोचित है चार ठो हूड़ भाड़ कइ ली, अब तो हमरो खेत बारी बैठी जाई। अब जब हूड़ भाड़ करे चली जाइत है तो खाना पानी बनाई नाई पाइत है। हमरे एक जने पूत राम है, वो चाय तक नाई बनाई पाउते, खाना तो बहुत बड़ी बात ही बात है। हाँ, का करी, मोहाइत बहुत ज्यादा हमार बहिनी, एक्कै लड़िका है हमरे, तो सोचित है कि एक गिलास पानी लइके न पिए। जान ले उनके मूड़े हाथे गोड़े में तेल हमही मालिश करित है, कपड़ा लत्ता हमही धोई छांटित है, बहुत मोहाइत है। अबहिन जान लियो भइया बहिनी बाबू लोग, जाके बाटे हमें धान बैठावे। सोचित है जल्दी जल्दी चार रोटी पोई देई भइया, हमार गरमे गरम खाई लिहे, तनी रोटिया गरम रहत है ना, तो हमार बच्चा तनी दू रोटी ज्यादा खाई लेत है। यही मारा सोचित है लाओ सब्जिया बनाए भा ना, गरमे गरम रोटिया पोई और गरमे गरम दे दी, हमार भइया खाई लिहे, तब वही लागे कहूँ घूमे टहरे निकरे आपन। ए भइया, भइया हो, कहाँ चला गयो बाबू? ए बच्चा, हमार पुतऊ, कहाँ चला गयो? तो खाई ले तो हमार बच्चा, गरमे गरम रोटिया पोवत बाटी। का हुए रे अम्मा, तनिक भर जो अँखिया से हम बेतुर होइ जाइत है ना, तो तै टें टें चिल्लाए लागत है। हमें कहूँ जाहू नाई देते कि हम चला जाई कहूँ चार पैसा कमाई। अरे हमार पुतऊ, का करबो रुपया पैसा कमाई कहिया? चार ठो भैंस राखे है ना, 4 बीघा खेती है, कुल आपन करी धरी तो है, है गन्ना पताई बोइत बाटे, दूध पानी बेचित है, भैंस बेचित बाटे, तो कहाँ जाबो तू कमाए मा? आखिर के का करती कुल करित बाटे। हाँ, कमाए खाए भरे हमरे बहुत हमार बच्चा, तुहाँ कहूँ नाई जाए के बाटे। खाली तू खाना पानी टाइम टाइम से खाई लियो और नहाए धोए लियो टाइम टाइम से, जानो, और आपन घूमो टहरो। देख ले अम्मा, उ सब बात तो सही है, आज के तय है कुल करत बाटे, लेकिन बिहान का हमरो बियाह गौन होइ जाए, मेहरारू आइ जाए, चार ठो लड़िके होइ जइहैं, तो धीरे धीरे जब परिवार बढ़िहैं तो धीरे धीरे खर्चा नाई बढ़ी? तो बताओ कुल कहाँ से एडजस्ट होई? हमहू सोचित है चार पैसा, अब देखो गाँव गढ़ी में तो भाई काम वाम वैसन है नाई, जाहिर सी बात है बहरवे निकरे के पड़ी, और बहरे निकरब तबे बढ़िया रुपया कमाए पाइब। नाई, तुम्हें कहूँ नाई जाए के बाटे। रुपया पैसा कमाए हमार। हम तुम्हें पाल पोस के इतना बड़ा करेन बाटे। हमरे जौन सपरी तौन हम कुल करबे, लेकिन तुम्हें नाई जाए के, घरे रहो। हाँ, जैसे हम कहूँ जाए वाए कहित है, तैसे तू भुलुक्का काछे लागत हू। हाँ, नहीं, कैसन महतारी तो हम केहू के नाई देखेन, जैसन तू है, एकदम पगले है तू। हाँ, ई ना कहबू कि हाँ भइया जाओ तुहू चार पैसा कमाओ। ई बताओ, हमें नीक लागत बाटे? आज जो अगर हमरे लगे पैसा होत तो फट से चार ठो मजूर राख देत, तू जा तू सबके खेते खेते धान बैठावे। नाई, तुम्हें कहूँ नाई जाए के माँ बाबू, चाहे जहाँ रहा तो सजवा का हो तो तुम्हें कम से कम देखी तो है, तुम्हें देखी तो हम एक रोटी तनी ज्यादा खाई लीत है। हमरे लगा हो तो हम तुम्हें बनाए उनाए के खवाई दियन, बिस्तर लगाए के सोवाई दियन, सोई गयो। अब बहरे चला जाबो तो हमें बहुत टेंशन रही, का जानी हमरे भइया कुछ खाइन पीन कि नाई खाइन पीन। चाय तक तो तू बनाए नाई पावा तो हमरे टेंशन नाई रही। अरे अम्मा, टेंशन वेंशन तू कुछ ना करो, एकदम तू पागल ही हो पागल, ठीक है? अरे हम नाई बनाई ली था, धीरे धीरे सीखब तो। हम सोचे कि लाओ बनाई ली, तुम्हें खाना में नाई बनावे देतू, चाय तक नाई बनावे देतू, एक गिलास पानी तक हमें नाई लिया दियत बाटू कि हाँ हम लइके कहियो पी ली। साला दूर जाए प्यासन मरे, नहाए धोए ली था, तुम मुड़े में तेल नाई लगावे देतू, अपने लगावत हू नीक कहिया, ठीक है? अब बहिरे रहब तो कुल सिखाबू खाब तो कम से कम, और नाई बनाए खाए पाइब, 4 रुपया कमाबे तो होटले फोटले से मंगाए खाई लेबे। लेकिन अम्मा, हमें नाई नीक लागत कि तू जा खेते खेते काम करो, मजूरी करो, ई कुल हमें पसंद नाई है। तब ई बताओ, तू ये मनई है घर मा, तू चला जाबो तो हम अकेले नाई रह पाइब। तू से कही तो भइया बियाहवा कइलो, बियाहवा कइलो, बियाहवा कइलो, मेहरुआ लाई दियो, तब हमरे दू जनो जनी रहा जाई, तब तू चला जाओ कमाए। हाँ अच्छा ठीक है बाबा, हम शादी कइ लियब, ठीक है, लेकिन कहूँ बढ़िया लड़की देखो, तब वही लागे हम शादी बियाह करबे। सही भइया, तू कइ लेबू बियाहवा, तब तो हम आ जाए चलित बाटे, अब बात करबे तोहरे बियाहे कहिया। हाँ, और देखी तो कहूँ लड़की बढ़िया, और तोहार बियाह हम कराई देइत है। हाँ, हाँ, कइ लेब, लाओ, हमें दियो खाना, हम जल्दी जल्दी खाई। ओहो, ई रोज वीआईपी खाना, अम्मा तो पूरी फलाना ढिमकाना रोज मेर मेर के बनाए दियत है। अच्छा, खाई लो, खाई लो, तुम्हें पूरी पराठा कुल ज्यादा नीक लागत है, बचपने से हमें पता है। तो जब भी हम बनाई थे तो पूरी बनाई दी थे, सब्जी बनाई दी थे, पराठा बनाई दी थे, सादी रोटी बनाई दी थे, कुल बनाई दी थे, तेल वेल लगाई कहिया। नहीं, माँ बाबू दो रोटी ज्यादा खाई लिए हैं। हे काकी। का हुआ ज्योति? काकी, बताओ, तोरे हरियर मरचा है? हाँ, है तो। का करबे, पेड़ों में फरा बाटे, वैसो आए रहा धरा है। काकी, चार ठो मरचा दे दियो, हम भतवा छौंक के खाए लेई। अम्मा हमरे देखो जग गई बाटे इतना देर में यहाँ बिया काटे, लेकिन नाई सोचिन लाओ कुछ बनाए वनाए दी तब जाई। चाय पी ली है, चली गई है, केहू से मतलब नाई हो ना, चाहे केहू खाए चाहे केहू ना खाए। हर रोज कुछ ना कुछ बहाना चाही माँगे कहिया। कहियो तो दुइ ठो रोटी माँगे चली अइबू, कहियो प्याज माँगे चली अइबू, कहियो लहसुन, कहियो मिर्चा, कहियो टमाटर, कहियो पिसान, कहियो आटा, कहियो कुछु, कहियो कुछु। रोज ही मंगतिनिया का आदत है, माँगे आई जात ही। देखा तू काकी, का कहत है भैया? अरे बोलइ दियो, तुहें चिढ़ावत बाटे, हाँ, कि रोज माँगे मंगतिनिया आवत है। रहे दो, भात वात न छौंको, बासी भात होई तो बसियाइ गए होई, आओ बैठ जाओ, तुम चार ठो पूड़ी खाई लियो। ठीक है काकी। काकी, पुड़िया बहुत टेस्टी बनाई, बहुत नीक लागत है। हमरे मम्मी तो ऐसन कहियो नाय बनौतिन काकी। हाँ, हाँ, बस तुम्हें खाए के बहाना चाही। मांग मांग तू खावा कर, पुड़िया बहुत टेस्टी बना, सब्जियो बहुत टेस्टी बना है। ऐसन है ना बहिनी, बिहान फिर चली आयो, खाई लिहो यहीं। काकी, अम्मा हमेशा चिढ़ावत है, हमेशा चिढ़ावत है, मंगतिनिया, मंगतिनिया कहि के ना, हम इनके लड़कन के खूब मारब और मार मार के बदला लेबे। अरे तो अबहीं तक हम चिढ़ौते ही, फिर तुम्हें वही पंडित के कुआं में उठाए के लटकाई दे, वही लगे बान्ही कहिया, और वही मेघवे बाटे तुम्हें खाई ले हैं, चिचुअर ले हैं। देखो काकी। अरे न चिढ़ाओ भैया, देखत हऊ डराती है, बहुत डराती है। कहूँ सपना अपना देख ले या केहू गाँव में यहाँ मरि हरि जाई तो 10 दिन उ बहिरे नहीं निकरी मारे डर के। काकी, तू नहीं जाबू धनवा बैठावे मोटे काका के? अरे बहिनी, हाँ हो, जाए के तो रहा, जाए के बहिनी, हमहू के जाए के बाटे, कहे बाटिन। अच्छा हे भैया, हे खाई लो, खाना उठाए के अंदरवा धई दियो, तू ताला वाला मार दियो, और हम चली खेतवा में हियाँ। ठीक है अम्मा, तू दो रोटी खाई लियो। नहीं हमार बच्चा, हमरे भूख नाई बाटे, सुबह हियाँ बारी निकोले रहन, वह भूजे रहन और चाय बनाए ना तो खाए ना। काकी, हमरे खेतवा में मारे कुले बाली बाटे, सियरवा कुल जाए धौजे रहे, तो टूटा तमाम कुले बाली लाई तुहे दई देब काकी, एक कठरा बाली होई। सुबहिया वह छोटका लइके आए रही एक थरिया बाली, कहीं लियो जिज्जी, भूज खाई लियो। हमार जिज्जी हुए चाहे जवान ना, तोहरे खेतवा में यही के मारे सब लेट से पहुँचत है। काहे से तू सबके खेत में लेट से पहुँचती हो? हाँ, इहो नाई कि तुम्हें ढेर खाना पानी बनावे के हुए, ढेर काम करे के हुए। अरे दुई मूर्ति खाना है, झटपट चार रोटी सेंक लियो तो होई गवा। लेकिन तबो तू दियरे का आइबो, चाहे एक्कई घंटा दियर आओ। हे हमार बहिनी, तोहरे सबके बाटे, ननदी हईन, देवरान जेठान हईन, नाई तो सासै बाटी आपन दुई रोटी पोई लिही, केहू नाई है तो बिटिये बेटा रही, लड़कन बच्चा नहीं सब पोई लिहिन दुई रोटी, आपन गयू तो बना बनावा खाए पायू। और हम खेतवा में से मर मिट के जाए, एक तो वजन शरीर हमार है, तो फिर हमसे नाई सपरत कि हाँ हम कुछ बनाई ली एक्कै रोटी, जानियो। और हमार लड़का, हम अपने लड़का के नाई काम वाम करे देते, झूठ काऊ कही। हमार लड़का तो कहा था लाओ अम्मा हम ही बनाई ली, लेकिन हम कही था नाई बच्चा रहे दो हम बनाई लेबै। तो तनी हमें दियरे होइ जात है। अब उधरिया भले दियर होइ जाए, लेकिन धनिया जितना कमावा उतना कुल सिरजवाए के तो जाइत है। भाई, तोहरे सब जितना बतकही करे लागत हो ना, उतना काम नाई करते हो। मुँह चलावे के साथ में हथवा चलावा करो जल्दी जल्दी ना। देखो, हम यहाँ मेढ़े के किनारे आई गए और तोहरे सब वही बीचवा में लटकी बाटी हो। काका की देखो बैठाए भए, अम्मा बैठाए भए, जौन इतना पुरनिया, और तोहरे दोनों जने भी बीचवा में बाटी हो। ए मझिला जीजी, हम बतकहिया करी थे तो हम कमो करी थे बाटे जानियो। हो, बूढ़ा जवन बाटी, इतना छोड़ के चली गई, हम ही उनका बैठाई है, काका हुआ एक पुन के लिए जात है। हाँ, हम ही ढेर पहटवा में पड़ी है, हम ही बैठाई बाटे, सबके माँ के चार चार बान हम ही गाड़ी बाटे। जानियो, यह है कि कमो इतनी भले लेट करी, लेकिन शुद्ध करी है। भाई, बात कम करो, बात कम करो, काम ज्यादा करो। अरे गावा रे पतोहिया, झगड़ा कई के धान नाई बैठावे के चाही, यानी अशुभ माना जाता है। तनी एक आध कहूँ गावा गाय गाय बैठावा जात है। जेकरे खेत में बैठाओ, दो चार ठो गाना ना हुए ना, तो खेत नाई पनपत है। बतकही मैया इतना देर ले लिहिन, टेम ले लिहिन, अब गाना बजावे में इतना टेम ले लिहिन, पता लागी हमार चारों बीघा नाई बैठ पाई एक दिन में। नहीं सही हो मझिला, बुरा ना मानो यह बात कहिया, जेकरे खेते में जतने बढ़िया गाना गाए जात है ना, उनके खेते में उतने बढ़िया पनपत है, उतने बढ़िया धान हुआत है। कहित बाटे एक साल हमरे पच्छू वाले खेतवा महिया, हमरे बूढ़ा हमें गरियाए रही, हम गए रहन रोए रोए बैठवाए रहन, बताइत बाटे ऐसे पूरा रोग लाग गए रहा, एक बोरा धान नाई वहाँ से आवे के नसीब भय। धान के तो बतिये छोड़ दो, पैरवा नाई वहाँ के बढ़िया भवा। आ कहे के नाई चाही, 2 साल भई हुई, हम गए रहन और गाय गाय के बैठाए हैं। कहित बाटे, हे हमार मैया, इतना धान, इतना धान, इतना धान ही कि सलिया के मलिया खावा गए और बेचबो करेन 2-3 कुंटल, और वही वह धान चलता है। हे भाई, तब जब ऐसन बात है तो गाय दियो, हमरे खेतवा महिया चाहे दुइये कुहुक गाय दियो। गाओ रे छोटकी हे, गाओ। अब की सावन में सांवरिया, बेटी मोरे ससुरे बाटी नाय। बेटी मोरे ससुरे बाटी नाय, बहिनी मोरे ससुरे बाटी नाय। किया का भेजी हम पंचमिया, बहिनी मोरे ससुरे बाटी नाय। बदरिया घेरे आइल ननदी, हो बदरिया घेरे आइल ननदी, हो बदरिया घेरे आइल ननदी। कैसे खेलै जइबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आइल ननदी। तू तो जाती हो अकेली, कौनो संगे ना सहेली। तू तो जाती हो अकेली, कौनो संगे ना सहेली। गुंडा रोक लेइहैं तोहरी डगरिया, बदरिया घेरे आइल ननदी, हो बदरिया घेरे आइल ननदी, हो बदरिया घेरे आइल ननदी। भौजी बोलेलू तू बोली, सुन के लागल हमरा गोली। भौजी बोलेलू तू बोली, सुन के लागल हमरा गोली। काहे पड़ल बाड़ू हमरी नगरिया, बदरिया घेरे आइल ननदी, हो बदरिया घेरे आइल ननदी, हो बदरिया घेरे आइल ननदी। केतने दामुल फांसी चढ़िहैं, केतने गोली खा के मरिहैं, केतने दामुल फांसी चढ़िहैं, केतने गोली खा के मरिहैं, केतने पीसत हुइहैं जेल में चकरिया, बदरिया घेरे आइल ननदी, हो बदरिया घेरे आइल ननदी, हो बदरिया घेरे आइल ननदी। हे बूढ़ी, अब हमरे सब एतना देर से गावा जात है, तू कौनो गाना गाओ। अरे काहे नाहीं, हम बिल्कुल गाइब, लेकिन देखो भाई, हमरे कजरी वजरी के सोहत नाहीं है कि हम गाई। अब जौन मेर का हम बाटी, तौन मेर का हम गाना गाइब। अरे गाओ काकी, चाहे जैसन गाओ, तोहरो एक गाना सुना जाए। हाँ, तो अब लिया सुनो। ऐसा बुढ़ापा आया रे, धोखा दे गई जवानी, ऐसा बुढ़ापा आया रे, धोखा दे गई जवानी। पहला बुढ़ापा मेरे बालों में आया, बालों में आया, मेरे बालों में आया। डाइन लाज बचाई रे, धोखा दे गई जवानी। ऐसा बुढ़ापा आया रे, धोखा दे गई जवानी। दूसरा बुढ़ापा मेरे नैनों में आया, नैनों में आया रे, नैनों में आया। चश्मे ने लाज बचाई रे, धोखा दे गई जवानी। ऐसा बुढ़ापा आया रे, धोखा दे गई जवानी। तीसरा बुढ़ापा मेरे दांतों में आया, दांतों में आया रे, दांतों में आया। रबड़ी ने लाज बचाई रे, धोखा दे गई जवानी। ऐसा बुढ़ापा आया रे, धोखा दे गई जवानी। चौथा बुढ़ापा मेरे चेहरे पे आया, चेहरे पे आया रे, मुखड़े पे आया। फेशियल ने लाज बचाई रे, धोखा दे गई जवानी। ऐसा बुढ़ापा आया रे, धोखा दे गई जवानी। पाँचवाँ बुढ़ापा मेरे घुटनों में आया, घुटनों में आया रे, पैरों में आया। लाठी ने लाज बचाई रे, धोखा दे गई जवानी। ऐसा बुढ़ापा आया रे, धोखा दे गई जवानी। जा बूढ़ा, गाना तो तू बढ़िया गायू, लेकिन अब तू ऐसन मेर गाई देहू कि का बताई। नहीं, नहीं अम्मा, बहुत बढ़िया गाना गायू, बहुत बढ़िया गाना गायू। देखो भाई, अब बैठावत बैठावत होइ गई संध्या, ठीक है? चलो, अब चलो, चला जाए, लेकिन बहुत बैठा जान लियो, 2 बीघा खेत लगभग बैठ चुका, यही पाँच मनई महिया। हाँ काकी, सही बहुत खींचा गए, इतना खींचा गए कि का बताई। लेकिन भाई राम दे बताई था, गोड़ा वोड़ा इतना पिरात है कि का बताई। हम तो कही था घर हम खाना पानी कैसे बनाई। अरे अब खाना का बनेबू, तोहर बिटिया आए रही, खाना ना पूछ लिहन, ना दिहन, ना खाइस वाइस रहा, ठीक है? अब ना होई तो चलो बनाए है, तू हम दुई रोटी खाई लियो, का खाना पानी बनैबू? अच्छा हे जीजी, हे भुलाई गेन हो, देखो यही बैठौरी में बात बतकही महिया, गाना बजनई महिया, भुलाई गेन, ध्यान नहीं रह गए। हमरे नंद तीन चार नाई फोन करी सुबहिया से हिया, ठीक है? हाँ, वह बतुआई लो जीजी, बहुत बढ़िया बिटिया है, कई लियो बियाहवा। हाँ, बियाहवा तो हमार बहिनी करही करहा, उहे हम बात वही के बारे में करबे रहेन कि का भय, नाहीं तो फिर कहूँ दूसर जगह देखी। दो तीन जने फोन करे रहिन, हमारो बहिन फोन करे रही, ठीक है, उनका और कान के सब रिश्तेदारी में एकर बिटिया हुए। तो हम कहेन, भाई देखो, हम एक जने के जबान दइ दिहे बाटी, और पहिले उनके देख ली, पूछ ली, बातचीत कइ ली, तो वही लागे तुम्हें हम बताई जस हाँ नाहीं जवाब दिए तस। ठीक है, तो तोहरे ही मारा हम उन्हें कुछ कहेन नाहीं। भाई, एक बियाह हमरे एतना आवत है, एतना आवत है कि का बताई, सोचत रहेन कइ लेइत, तो आपन एक रोटी के ठिकाना होइ जात। जिंदगी के देखो छोटका, कौनो ठिकाना है नाहीं। नाहीं हमार जीजी, उ बियाह करिहैं भाई। हाँ दादा, हम ही भुलाई गए नहीं है, कहीं कि चूतिया बनावती है। ठीक है, तीन चार दफा सुबह से फोन करी, बात कराओ, बात कराओ, बात कराओ। हम कहेन ठीक है, बात कराइबे। पानी बरसे लाग तो आई नाहीं पाएन, बिना उखवा चली आएन है यहाँ। लेकिन हमार जीजी, चलो हम सुबह बात कराइत है, और ना हुआ तो चलो लड़किया देख लो। हमार जीजी बहुत सूर्यमन लड़की, बहुत बढ़िया लड़की है। हाँ तो जान लियो, यह बैठा है, फिर बिहान का फुर्सत है, नरसा हूँ है। लगभग जान लियो सबके बैठी चुका, भरभरौआ है, 10 दिन के अंदर पूरा सिवान चिक्कन होइ जात है बैठी कहिया। हाँ, काहे से भाई दिनों रात लाग के सब बिया उआ काट लेथिन। अब तो सिस्टम है हमार जिज्जी कि घर के मनई बिया काट ले हैं और बैठावे के चाहे 10 बीघा हुआ चाहे 15 बीघा हुआ, हमार जिज्जी एक दिन में, 2 दिन में बैठ के एकदम चिक्कन होइ जात है। अब ये बियावे काटे के लिए जान लियो समय लागत है, और बियावा तो सब पहिले काट लेत है। अब हमरा ही बैठे के रहा हमार बहिनी, बिया हम काट के धरे रहन। हम कहेन बियावे कटबो भारी परत है, भाई जौन बिया काटे दूसरे जौन बैठावे तो नाई ठिकाई। तो हम कहेन ला हम बिया काट लेई और ओकरे बाद में लियवा कराई दी, और जौने दिन हूड़ भाड़ राखी वही दिन बैठाई उठाए के सब साफ होइ जाए, चिक्कन होइ जाए, फिर ना रहि जाए। अरे हमार जिज्जी, अब हमरे बैठावे के रहा, महीना बियावा देखो काट के धरे रहन। बिया काट जात ना तो 5-6 बीघा एक दिन में ना बैठी जात हमार जिज्जी। हाँ, सुबहियो देखो बैठा पूरा बैठी गवा 3-4 बीघा, और 3-4 बीघा बचा तो देखो ये दुनिया बैठ के चिक्कन होइ गए। ठीक है, अब नाई है बैठा उठावे के। तो बियावा जो कटा रहत है तो बैठाई बहुत सही रहत है, खाली बैठावी के रहत है। भैया बहिनी बाबू लोग, हमरे सब बैठाए भयन है। अगर हूड़े भाड़े के जरूरत पड़ी तो न बतायो, लेकिन मजूरे के जरूरत पड़ी तो बतायो। हाँ, खलिहर होइ गवा है।